साहेब, कहाँ चले का हो? का हो साहेब? कहाँ चले, कहाँ बतउबा तू? साहेब, कहाँ चले का है? अरे, कुछ बतउबा यार। जौन झापड़ मारब ना वही तुका। कह दे बताई, धंधी पर लगा, धंधी पर लगा रहा, ज्यादा अधिकारी वाले कोशिश ना करा। चला। वाह। अब का हुआ? अरे, स्वामी प्रसाद मौर्य के चले का है? अच्छा। चला। बैठे चला। आज हम बताएगा यार साहेब, बहुत मेहनत कर। स्वामी प्रसाद मौर्य, 454, यही घर आए, चला। हाँ साहेब। चला, यही घर आए। यह आए? हाँ, आवा। मगर साहेब, मीटरवा तो यहाँ देखात है, लाग है। का घरे जाबे? अरे चला, हम भुलाई गए यार, तुको बतावे के तो चाही। चला साहेब। बोलेरवा में तलवा के मारे, बोलेरवा में तलवा के मारे। मार। आए रहे अपने बाबू से कह के। कैसे है? अब कौने हालात से निकले रहे, हम अपने जानते हैं। अरे ठीक है, रात है, चोरी हो गई। करते नहीं है का 1600 रुपया का कबाब। ई आवाज कैसे आई? ई आवाज कैसे आई हमरे बोलेरवा में? ये तो हमरे बाबू 1600 रुपया दे के खरीदवाए रहे हैं हमका। अरे साहेब, तलवा नहीं मारात रहन, वह यार खटखटान है। हम कहे लागत है तू हमरे बोलेरो में लात मार देहा। नहीं साहेब, तोरे बोलेरो में लात कैसे मार? अरे हमरे बाबू के दीन है यार। जानता है। हाँ, ध्यान से। ठीक है साहेब। कौनी मुँह है? हाँ साहेब। मीटरवा हेरबे, देखबे कौनी मुँह है? अरे साहेब, सब कमवा हमहिन कर लेब तो का तू फ्री में तनखा लेबे? तुहूँ हेर सकत है कहाँ है। मार सारे के, चल, दिखाओ। या लाग है, देखात नहीं, आँखिया में बार जामा। ये देखा कितनी है। अरे साहेब, हम पढ़े लिखे ना, यही अब हम। वैसन पैसा लेत है, 25,000 रुपया तनखा। हम साहेब हेल्परी में लाग ही। अबे आप हमका सिखावे कैसे का होए। चला देखत ही। 34,000 होइ गया है स्वामी मौर्य के बिल। हाँ साहेब। 34,000 होइ गया है स्वामी मौर्य के बिल। केतना चल गया हो साहेब? कहाँ है, देखात नहीं है। ई का बा हो साहेब, कटिया आस देखात है। देखा नहीं, बिल ही दे, करंट हुमा छुअत है। आ, कै हजार लाइन या हो साहेब? चेक कर ली, नहीं या तो साहेब, चबिया चेक कर दे, नहीं कहते हैं। अरे, 2 लाख रुपया ऐसे हमारे तनख्वाह नहीं है, चेक करे जानी थे साहब, चेक कर ले। चेक करा फिर। हाँ, हाँ, साहेब। अरे साहेब, चिंता न करे, कहत रही, हम मानत रही रहे, अपने पानी वानी पिया, पउब्या 2 लाख, ओसे ज्यादा ना पउब्या। मगर अब पहले पनिया पी, हाँ, पनिया पिया। छोड़ द्या। अब एकर 50,000 रुपया बढ़ावा। ई कैसे साहेब, 34,000 भया है? अरे, जो हमारा इतना खुनवा चूस। हाँ, 50,000 बढ़ा दीन जा। और का? बढ़ावा और चला हियाँ से। रुका, देख ली, बताई, चढ़ा दी। अरे, चला, फिर से ना छुआ, नहीं पेली दे हमरे तो फिर। अरे, लावा, चढ़ा दे दी। हाँ, चढ़ा दे, चला। ले साहेब, चढ़ा दे यही। चला, चला, हियाँ से जल्दी चला। चला, अंते देखी। हाँ। साहेब, हाँ। अबहीं तो स्वामीनाथ मौर्य के चेक करे हा। हाँ। ई तो उनके भाई के आटे। हाँ। बढ़िया लागत है, मालदार पार्टी है। हाँ, लागत तो है। हाँ। 1 लाख तो अरे, पहुँचा देबे 1 लाख, लेकिन पता लागत एकरे घरे में डकुआ वकुआ रहत है। अरे, यहाँ डाकू सारे होइहैं, अब ना तो यार, हम तो सरकारी आदमी है। हाँ, ई तो हो सकत है। इनका लाइनियो काट लेन जाए। हाँ, काट तो ले। देखा था, चार चक्कर चक्कर लहराती है, खड़ी है दुआरे। हाँ, खड़ी तो है, चला देखा जाए। चला। अरे साहेब, वहाँ देखा, दो ठे डाकू खड़ा है। अरे बतावत रही ना तुका रामधनी कि वहाँ डाकू हैं। समझते बात का ये नहीं। कैसे? डाकू के चक्कर में हमारा बोलेरो गिरा दे, हाँ। अरे वो हमरे बाबू के दीन होगा, उठावा। उठावा। चला देख के आई। चला, आवा, चला जाए। चला। अरे चुप रहा बा, तू उनका उगर ले दिया। B, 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 B. ई बी, बी का करता है? अरे साहब, बिजली के बिल निकाल रहे हैं। ओ? यार, हम बिल तो नहीं सुने रहे, नहीं सियारे के, चुथियारी के बिल जानी थे, ई बिल का चीज हम नहीं जानी। इनसे पूछ के बतावा तो। बतावा हो। हाँ, बतावा तो यार, पूछ के काहे के बिल निकालत है? बिला के तक निकालत है? बिल ना जनता डाकू साहब? हमका नहीं पता यार, तबे तो पूछत हई। जौन तोरे चारों तरफ देखा, घर के लाइटिया देखात यहाँ है। आ घर में टीविया, फ्रिजिया चलावत है। हाँ, हाँ, हाँ। ई सब जौन लाइटिया यूज करता है, यह बिजली के बिल आए निकाले। अच्छा, हम तो डराए गए यार, तू काहे के बिल निकालता है? जा देखा बिला तो। कहाँ लगा डाकू साहब? वही जिया कहता हूँ, हेरा यार मिले। सेफ्टी से नहीं लगवाया का कहूँ? हमका का पता यार कि हम बिल निकाले। चला आवा देखी साहब। चला। चला साहेब, चलो। अरे साहेब, हाँ। मीटरवा कहाँ लगाए हैं? हाँ, कैसे हो? परा है? अरे देखा साहेब। अरे पेल दे हैं, एक तो मटिया रख दे। अरे साहेब, हमइन लेके आवत है खुद से, अब हमइन मीटर चेक करी, बताइन तो कि हमका पढ़े लिखे ना है, इनका। चेक करा। कहाँ से करी? बतावा तही कि आप मारब सारे के, चेक करा पहले ओकर। क्या करब हम? आज तुहन कर रहे थे। अरे लावा, हमहिन कैली सारे सब बदमाश है। क्यों रे? लावा, 45,000 आई है एमा। 45 आई है तो 1,45,000 कह जाएगा। हाँ, 45,000 बिल है तो 1,45,000 का करे कह दी। अरे साहेब, यार एकदम है बेवकूफ है का? कौन बेवकूफ है, बतावा? देखा था इतना लहरात है घर, लाइट जलती है। हाँ, हो ला। नहीं, एका 1.5 लाख पूरा करा। 1.5 लाख पूरा करबे? और का? कह दे साहेब, तोरे हाथ कालम में। कह देता ही। कह दे। हाँ, फिर। रखो, बाद बात करूंगा। कहो, तू क्या? तू किया, हाँ? तू किया? अरे, हमारे नाम सुनते अच्छे अच्छे पेशाब हो गया, जानत है कि नहीं? अरे, हम बिजली विभाग के ही। हमका चीन्हत हा? सरदार, ये बिल चेक करता है। बिल चेक करता है? भाग, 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 भाग।